दीदी लोग। खुश रहा सुखे बहू, सदा सुहागिन रहा, दू दू नहा पूतो फला। हमरो तरफ से आशीर्वाद बा दुलहिन, ई तरह हंसत खेलत बोलत रहा। हमरो ओरी से आशीर्वाद सुखे बहू, भगवान करे आजुक नौवे महीने तोहे जुड़वे बेटवा होए। अरे घुघुटाहा भतार काटो, तू खाली देखइ भरे के सीधी बाहू, बाहू बिच्छी अस आरो उठाए रहत हू। और कौनो दूसर आशीर्वाद नाहीं रहा? ये नौवे महीना वाला तो आशीर्वाद हमेशा सूझत है। अरे तो बड़की जिज्जी का भवा, कौन गलत आशीर्वाद दे दिया? हाँ हो हमार बूढ़ा, तू कहाँ कबो कुछ गलत कहत हो, तू तो हमेशा अच्छे कहत हो। ऐ जानू सुखे बहू, दखिनहा के बियाह भय सालो भर नाई भरा, तबे कलुआ पैदा होइ रहा। तू ये आशीर्वाद सबके देथिन, जैसे हम झेले वैसे सब झेले। ए नहीं ते, इना मनई चढ़ई भगवान से कि हाँ, जैसे हंसी खुशी आई है इनके घर में, वैसे हंसी खुशी रहे, एंजॉय मस्ती करें। अरे बड़की भौजी, तू झूठे चिल्लात बाटू, कौनो गलत आशीर्वाद तो दीन नाई दखिनहा भौजी। अरे आज नाई काल तो पैदा ही करही, कतना एंजॉय मस्ती करही। गदेलो बच्चा तो जरूरी बा है। अरे जेकरे नाई होत बाटे नु पूरा नगर थहाई मारत गदेले बच्चा खातिर। ओझाई बैदाई पूजा पाठ सब कुछ कई मारत है, तब नाई देखे के मुँह मिलता। अरे हाँ फुलगेना बहिनी, हम तो ई बतिया भुलाए गए। तोहऊ जब गई रहू बियहवा के, तब तोहऊ गर्भवती होइ गई रहू। जौन तोहार बड़का बेटउआ हौ, उ तो बियहवे के हौ तोहरे। अबहीं बात समझ में आई, तबे तू दखिनहा के पच्छा ही लेत बाटू। हाँ, देखा दुलहिन, हमार बात माना, सुना सबका, करे अपने मन का, एक काने सुना, एक काने उड़ाई दे। लेकिन दीदी, कैसे एक कान से सुने और कैसे उड़ाए, हमको नहीं समझ में आता है। अरे दुलहिन, नाई जानतू? रह जा, अच्छा बतावत है, कैसे एक काने सुनी जात है, कैसे उड़ाई जात है। हे, जोर लगा के हैया। ऐसे एक काने सुन जात है, एक काने उड़ाई जात है, जैसे हम उड़ाए हैं। इतना सड़ेला पात दीदी। अरे सुखे बहू, ई तो भाई टेलर है वो। सैंपल दिखाई ने बड़की जिज्जी। रात रात तोरो आदत पड़ जाए, हाँ, सहे की आदत डाल ले तो हूँ। अरे दीदी, ऐसा बदबू दे रहा है जैसे मरा मूस। क्या खाती हैं आप? अरे दुलहिन, कुछ ज्यादा नाहीं, बस 20 ठे रोटी और चाय खाए हैं और एक थरिया बना रहा पोहा, ओके खाए हैं। अरे दखिनहा दीदी, आपको भी थोड़ा सा लग रहा है। अरे सुखे बहू, जानतू ना दखिनहा हैं घुघुटाहा भतार काटल। अरे इतना हम मेहनत करीत, काम धाम करीत बहिनी, तो रची खाई है कौन बेजाय बाटे। ऐसे कमवा करीत बरधा भैंसा नहीं तो रची वैसे खाई थे, तबे न ताकत रहे, तबे न करब। लेकिन दीदी, मैं दो रोटी आगे नहीं खा पाती हूँ। तबे देखत है बहिनी टिटिहरी अस बाटू, खात रही होतू तो हमरे नइया धाकड़ रहतू ने। अच्छा, ई कुल छोड़ा बात है, ला मुँह देखाई, हमरे तरफ से पैजनी और कंगन। अरे दीदी, इसकी क्या जरूरत थी? अरे बहिनी, आज तोरे लगे कुल गजा बा है, यहाँ से जरूरत नहीं नजर आवत है। कुल जितना मिला तो ले ले धरे जा, आज नहीं काल काम दे। जनबई करत हूँ ना, जब बियाह शादी होइ जात है तो मर्दी मर्दा खर्चा बढ़ जात है, तब पैसा ही नहीं आटत, तो अपन रहे तोहरे लगे अपन पहनू ओढ़ू। तू का दुहु ललका दखिनहा मुँह देखाई सुखे बहू के? ऐ का बताए बड़की जिज्जी, अबे तो कुछ देहे बाही नाई, सोचत है कुछ लेके देई ओई देई। ऐ काहे बहिनी, अबे कुछ लेहो देहो नाई हो? अरे बड़की जिज्जी, देखत है तोरे सामने बाहै, ना काम धंधा रहा, एको मिनट फुर्सत ना रहा, बाजारे जाए कुछ ले ले। अरे बहिनी, जना हम बियाहे एक महीना पहले हम खरीद ले रहे, झिनकू पप्पा के लियाए के गए रहे सोनरा ने, ले ओ ले रहे। तोने को झिनकू पप्पा कहे, "अबहीं का करबे लेके, बियाह भई एक महीना भा है।" हम कहे, "अरे तू का जनबा, अतना मेहरारून के काम रहत है, एक मिनट पादे फुर्सत ना मिलते।" और वह हाल भवा, जना हम पहले ले ले रहे बहिनी। हाँ बड़की जिज्जी, हमें तो जनबे करत हू, भंडारा में जब लग जाए थे, तो एको मिनट फुर्सत नाई रहत। बनावा, धोवा, माजा, खियावा, ये सब के लगा रहत, पारी पारा, मेहमान सेहमान, बहिन बिटिया इतना जुहान बहिन, केहू पानी दत, केहू खाना दे, केहू का कुछ कुछ घटा रहत है। तब हम अकेले कैसे जाइत बजारे? ललका जिज्जी साथे रही होती तो हमहू कुछ ले दे ले। अब ललका जिज्जी जही तो नहीं साथे हमहू कुछ ले लेबै। और तू का दू हो? और तू का दू हो दुलहिन के नंद? अरे बड़की भौजी, ज्यादा कुछ नहीं हुए, खे दिया सुई धागा। हम के कुल गहना गुरिया तो चढ़ावा बा है, तो सुई धागा दे दे, हमेशा पहनी ही, चाहे सूटे पहने चाहे साड़ी पे। अरे बड़की भौजी, जनबई करत हूँ ना, छोट मोट दुलरुआ के हमार भौजाई बाहिन, तो सोने चांदी तो देई पड़बई करे। आज देहे रहत तो काल हमरो मान सम्मान करी ही ना। अरे वाह फुलगेना बहिनी, तू तो बड़ी होशियार बाटू हो। अरे भौजी, कवन होशियारी हो, रच के नैहरे में आवे के मिल जात है, उतनी बड़ी खुशी रहत है। भैया भौजी हमार बहन भतीजा बहन देख के दिल खुश हो जात है, गदगद हो जात है मन एकदम। ई बात तो सही कहो फुलगेना बहिनी, नैहर नैहर होत है, सासुर सासुर होत है। ए दुलहिन, एक बात कहत है, बुरा जिन मानू, ऐसे ना हम सब बहुत गाना वाना गाइत है, गाइत बजाइत है, जैसे गाँव में तिलक होइ गया, बियाह शादी होइ गया, छठी बरई होइ गया, तो हम सब जाइत है, बुलावा आवत है, गाइत बजाइत है। तो हमरे सबके साथे तोहऊ के रहे के बा। तो यही बिन पूछत है बहिनी, तोरे गावे बजाए आवत है कि नाई? अगर आवत है तो एक आखे सुनाई दे, हमहू सब दिल खुश हो जाए, गदगद हो जाए। और तोहार आवाजियो सुन ले कैसन बा है। आवत हो तो दुलहिन बताए दे, ना आवत हो तो कौनो बात नाई बा है, ना आवत हो तो हम सब सिखाई दे, और आवत हो तो अच्छी बात बाटे। आता है दीदी लोग, मुझे गाना बजाना आता है, मैं गाती हूँ, मुझे अच्छा लगता है। तो ए दुलहिन, हम सब बहुत गाई गाई दूसरे के सुनाए, तनी आज तू हमें गाई के सुनाई दे। तो ठीक है दीदी, हम एक ठो गाना गाते हैं, आप लोग बुरा मत मानिए, ठीक है? अरे नहीं, नहीं बच्चा, काहे बुरा मानब हो? गावा, गावा। कठोर है, मेरा दर्द न जाने, हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। मम्मी मेरी बड़ा प्यार मुझे करती, मम्मी मेरी बड़ा प्यार मुझे करती, प्यार मुझे करती, दुलार मुझे करती। साजन की, साजन की मम्मी कठोर है, मेरा दर्द न जाने। साजन की मम्मी कठोर है, मेरा दर्द न जाने। हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। भाभी मेरी बड़ा प्यार मुझे करती, भाभी मेरी बड़ा प्यार मुझे करती, प्यार मुझे करती, दुलार मुझे करती। साजन की, साजन की भाभी चुगलखोर है, मेरा दर्द न जाने। साजन की भाभी चुगलखोर है, मेरा दर्द न जाने। साजन की भाभी चुगलखोर है, मेरा दर्द न जाने। हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। हाय दैया सैया कठोर है, मेरा दर्द न जाने। बहना मेरी बड़ा प्यार मुझे करती, बहना मेरी बड़ा प्यार मुझे करती, प्यार मुझे करती, दुलार मुझे करती। साजन की, साजन की बहना मुँहजोर हो, मेरा दर्द न जाने। साजन की बहना मुँहजोर है, मेरा दर्द न जाने। साजन की बहना मुँहजोर है, मेरा दर्द न जाने। वाह, गजब का दर्द रहा सुखे बहू तोहरे गाना में, गजब का। दिल खुश कइ देहु गाइ के। हमरे लगे छुट्टा नाहीं बा, तोहे ना 2 रुपया जरूर देई। गजब का गाऊ। तू तो हमहू सबे फेल कइ देहु दुलहिन। एकदम कोयल मतिन आवाज बा तोहार, एकदम कोयल मतिन। जैसे कोयलिये सुबरहे सुबरहे बोलत हिन कुहू कुहू कुहू, एकदम वैसे तोहार आवाज बाटे। हाँ, लेकिन दुलहिन हम एक गारंटी के साथ कहत है, हमरे साथे रहत रहत ना तोहरो आवाज एकदम कौआ मतिन हो जाए, कौआ मतिन। हाँ, हाँ, काहे कि हमरे सबके साथे रहबू तो तोहे गावे बजावे के पड़े, तो कौआ मतिन पक्का बा तोहार आवाज होइ जाए। ऐसा बड़की जीजी, तुहूँ गजब मजाक करत हो। सुखे बहू के मुँह देखा पहिले है, बेचारा जीव संकट में पड़ गया। अब तो हमार कोयल जैसी आवाज कौआ जैसा होइ जाए। है का दुलहिन, तू हमार बतिया सही मान लू का? अरे मजाक करत रहे रानी, तोहार आवाज बहुत अच्छी बाटे, बहुत बढ़िया गाऊ है, दिल खुश हो गया। लेकिन दीदी लोग, आप लोग इतना मेहनत से वीडियो बनाती हैं, कोई सपोर्ट नहीं करता है हमारे चैनल पे, ना कोई लाइक करता है, ना कमेंट करता है, ना कोई सब्सक्राइब करता है। इसलिए मैं आप सबके साथ गाना नहीं गाऊंगी जब तक कोई लाइक, सब्सक्राइब, शेयर नहीं करेगा और वीडियो नहीं देखेगा हमारा। अरे दुलहिन, ऐसे उदास ना होई के, बहनी भैया दीदी लोग सब देखी तोहार वीडियो, जान गेन तू सुखे बहू हो। अब तोहूँ के हमरे सबके साथे रहाई बा, वीडियो बनाबू तो काहे ना लाइक करही, शेयर, कमेंट जरूर करही और सब्सक्राइबो करही। बोल दे ललकी भैया बहनी दीदी लोग से तो। दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा, क्योंकि हम बहुत मेहनत से वीडियो बनाते हैं आप लोग को हंसने और हंसाने के लिए। तब तक के लिए भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, टाटा, बाय बाय, सी you.